हे। कहाँ जात हो? जाइत है हम बजारे, अब हम आज थोड़ा लेट में आइबे। लेट से आइबो? हाँ। 3 दिन से कहत हन पनीर ले आओ, ना लाइबो ना तो पकड़ टंगरी यही दोरो घिराई। तोर दिमाग हरदम चढ़ा रहत का? चढ़ा ना रहत है, जानत हो झड़ुइया है हथवा में ना। ले आइब, ले आइब, लेकिन थोड़ा हमार यह गउँवा में इज्जत है, थोड़ा ओका बनाए रह, काहे इज्जत है हमार उछाल? बहुत इज्जतिया है, जानी थन। तोसे केउ बाझी ना पाई। ई तो हमार दिमाग खराब कइके रख दीस, एकर महतारी बाप हमरे मूड़े पे लाग बोझ पटक गए हैं। का मुदीर भाई, आज फिर लागत है मारा गयो? तू देखे आयो रहा? देखे ना, ना, तोरे सकलिया से लागत है। तो लागत है तो तू जा अपने रास्ता, हमार रास्ता ना छेड़ो। हम तो चला जाब यार, लेकिन परेशान नहीं हो तो कह दियो। हाँ तो हम परेशान भैया, हाथ जोड़ी से चला जाओ, हम कचाई गए ना, ठीक है? कचाई जाबे करबो जब नीक मेहरारू पाई जाबो तब। आ तब चल सार, यही लागे बदल मेहरारू। हाँ छोड़ो बाबू, चलित है, छोड़ो ई। रुको सार, जान के हमार मेहरारू कौन कतना पानी में ही। सार घरे मेहरारू कचुआ रहती, रास्ता में सारे दोस्त दोसारी। मुदीर भाई, ओ मुदीर भाई, रेतिया लइ जाइत है। रुको जरा। कैसे पूछ के ले जात बतावी? का बे भौजाई, काहे मारा तू हमें? रेतिया रख दे वहीं। रख दी वहीं? रख, रख, रख वहीं रख। का भाई? गलवा लाल कर देबे के जान लिहो। रुको, मुदीर भाई साहब जो तब कही थे हम। मुदीर के बप्पा लाए रहे कि तहार बप्पा लाए रहे? हमार बप्पा काहे लइहैं दूसरे घरे? तहार बप्पा ना लाए रहे तो कैसे छुए बताई? काम रहता मांग लेना, गाँव में रहते तो ना कह सकते हमसे। चला जा, दहजरी पुत्र ने मार दे, उछिन दे जाओ के जान लिहो तू। रुको, आवे दो मुदीर भाई, तब बताई तो तोहे हम। तहार करेजा खा लेबे के जान लिहो। बहुत आहरी अते छुई है हमार। मुदीर भाई। का भाई? अपने मेहरारू को तू समझा लो, ठीक है ना? हमें तीन चार थप्पड़ मारी सी। ई का है? तोहरे घरा गेन ना। तो का भाई? कहो रहा चाहे जौन काम लागे तू आए, हमरे घरे गेन ना, काम राम में रतिया गेन ना लावे। हाँ। तो वे खत्ती मारी सी हम। साले, हमार दिमाग खराब है, कही रहा पनीर लाओ जाने हो। अब्बे हम्मे काढ़ी, तुहे तो मारी, तुम मरबे की, अब्बे हम्मे काढ़ी जाओ, हम्मे जाए दो। मर्दा मेहररुआ सारे दोनों पागल है, हमें लागत हो, हम हो। देखो, हरदम गुस्सावा ना करो, जानियो। अगर गोड़ वोड़ दर्द करत है तो लाओ दबाई दी लागे। ना, गोड़ ना दर्द करत है। तब का हरदम गाल फुलाए रहती? गाल हमार ना फुला, अब तहार आँख फूली। कैसे बोलबो, गार है, का करे? ए मुदीर, 2 दिन से काम पे काहे नहीं आवत हो? का भाई? चुप रहा, ए प्रधान, हमसे बताओ। कामे पे काहे नहीं आवत हो 2 दिन से? कामे पे काहे नहीं आवत है? टाइम से पैसा ना देबो तो कामे में ना जाई हम। टाइम से पैसा दी थे, रोज दिहाड़ी दे दी थे, अब दारू शराब पी के खतम कर दिए तो हमार कौन गलती है? अम्मा, दिमाग खराब है तहार? 2000 रुपया मांगे ना, हम ना दी। तो उ तहार आदमी जा रहे हैं, हमरे ऊपर का भड़कत हो? चल रे, चल। ना जाइए, कही दिन बता दी था। तुम ना जब तो का करब? का करबो? कमे तो करस मतलब है तू का? हाँ, तब और का? चलो कपड़ा रखा छाटो। जाओ, जाओ, इनका पेटीकोट और ब्लाउज छाटो। कपड़ा धोवे खातिर हम पैसा ना दिया है, एडवांस पैसा लिया है। चलो। चला जा प्रधान, अब एडवांस में हम तू के झापड़ दे देबे, जान ले दिमाग खराब हुई हमार तो। कैसे झेला थिस रे? का करी प्रधान, जाओ तू। आ तू जाओ अपन काम करो। बटोर दे भैया, बटोर दे। संझक तापे खोई जाए तनी भर। का होई गए हो? बहुत पतला बोला, तो कितना, इतना बस है? हाँ, हाँ, बस इतना बांध जाए। तोहरा देखात ना है, कुल खेतवा में पतिया बांधे लिए थे। चल देखी खेतवा में कौन। चलो देखो। काका बांध दी थे? हाँ, बांध दो बच्चा, बांध दो, बांध दो। मार डारी बुढ़वा का, मार डारी दादा। हरामजादी, बुढ़वा तो इज्जत कइ लिहे होते। करा तोहरो इज्जत करी हम। बाबा, हाँ? तोहारी है भलाई है, तू भाग जावे से। हम्मे देखे और पटक धीर उठाए, तुहुं मारी लतवा से। चला जाओ बाबा। बहुत बाजा मेहरारू ही है। दादा रे दादा। पूरा पतिया समकिया जरा, आज हम तोका घरा समकिया देब, बताई दी थन। ठीक है, जाओ महारानी, जा तू घरे जा। जाई थन। हे ऊपर वाले, अब तो उतार लियो। ऐसे तो बुढ़वा जौन कह के गए रहे, अब वो सही हुए लाग है। कहे रहे सारे तोरे मेहर पसुआ रहबो है, अब हमार किस्मत है। इन्हें मारे फूट फाट जाए, लेकिन हम ही काट देती उल्टे, मारी ना पाई थे, का करी? का कहत बताओ ई? बैगन। कुछ ना कहा। अब्बा जवन झापड़ मारब ना, चुपचाप से माज लियो नहीं तो। माजी तो है बाहर, कौन नहीं माजी, बताओ। हाँ, माजो। किस्मत हमार फूटा रहा, तुमसे शादी भय दादा। का करी साला, दिमाग खराब। का हो मेहरे भैया, बर्तन माजत हो? दिमाग खराब है तहार? हमार दिमाग नाहीं खराब है दोस्त, हम तोहे कहेन ना एक दिन तोहार ऐसे आई। ये हथवा देखत हो? देखित है, करिया है। मार मुँहा काला हो जाता, ना चला जाए तो। भौजाई हो या तोहे मारे कहत है? का है भैया, का गोहराए? तोहे मारे कहत है भौजी। मारे कहत है ये? हम नाहीं कहेन ना दादा, झूठे सारे आग लगावत है। झूठे नाहीं कहेन हम। हम नाहीं सही कहिन वही। हम तोहार कसम खाई था, हम नाहीं कुछ कहे ना। कहे नहीं, झूठे फुसरा। हमें काहे मार दियो भौजाई? झूठ यहाँ हमार कसम ना खा सकत है। देखियो, हम कहेन ना कि वो है कह रहा। हाँ, तो केहू मुँह से हम बुराई सुनबो ना करी। ठीक है, जाओ। नहीं तो घर में बालब तू, का जान लियो तू। हम नहीं मार। हम काम ना करवाए पाए तुमसे। तो हम जाई कहूँ दूसरे जगह की तो काम कर ली। तो दूसरे जगह काम कइ के लाओ, ओकरे बाद में पैसा हमें दे दियो। करे के परबे करी, का करी बताओ, मजबूरी है तब। हाँ, एक काम करो, पैसा दियो तू हमें संझा भरे में। प्रधान बाबू, जय राम। जय राम। का हाल है काका? बढ़िया। ई मेहर मटकवा कहाँ ले आल सारे का? अरे, ई सार हरामी है, हमार पैसा खाए, 2000 होती है, ना है। काहे नहीं देत रे? बाबा, दिमाग ना खराब करो, ई कौन जबान हुए? कवन जबान? कवन जबान हुए भैया, बताइबो? अबे सार, तू बदतमीजी करत हो, मने बाबा से हमें बात करे के चाही। अरे भैया, तू बात लेबा जाओ प्रधान बाबू, मेहर मटकवा के एकरे सामने यार, एक मेहरुआ हमें लाते से मारी थी हो। मने बूढ़ पुरनिया जो पे यहाँ लाते मरवाए दियो, कहूँ हुक हुक पकड़े लागे तब। वो तो बूढ़े पुरनिया है, तुहे का कही रहा? अरे! एडवांस दिया रही, भुलाई गयो? हमें एडवांस दियत रहे कि हमरे उंगली लगाई देती ना, तो उंगलियां काट के फेंक देत उनके। अरे गाँव गढ़ी में मेहरारू नाहीं, मर्द मरनी आई ही बाबू, मर्द मरनी। तभी नहीं सहाय, हम काहे जाई सहाय भैया? मेहरारू के मारी नहीं सहाय, हमार थोड़ी मेहरारू है। देखो प्रधान, हाथ जोड़ के बेइज्जती ना करो, ठीक है? जहाँ पाओ तो जहाँ रगड़े लागत हो, रगड़े लागत हो। तोहरे सारी इज्जतिये ना है तो बेइज्जत का हुआ? प्रधान बाबू इज्जतदार बनाए सरऊ। मेहरारू मार खात है। सुनो प्रधान बाबू, वही खेतवा में यहाँ चढ़े अड़वा हम्मे मारिस, अब ये कहिन बूढ़ पुरनिया की इज्जत करब, भजाए के नहीं पटक दे सार का। देखो, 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 रगड़त है। रगड़त है? मने जब सही बतिया है तब रगड़े वाली कौन बात? अब्बा बाबा कही जब तो अब्बा मुँह से बन जाई। कुछ ना बन जाई, जब चीज यका जान लियो ना, तोहरे मेहरारू को जैस गाँव में कहीं द्वारा तू अगर मांगे चला गयो ना आग, आग, तो आग ना मांगे पैबो सरऊ तू। तोहरे मुहारब गए ना मांगे कहियो। आज नहीं जो कहियो जाबो, गाँव ठीक है, में तो हम जाइत है, हमसे बकवास ना करो, ठीक है? गाँव में रहे वाले से काम लागत है। तू ओकरे समनो नाहीं बोल पाव रहा, ऐसे नाहीं उ बहा पाठी। अरे तब अखने समनवा का करे बोले जाए यार, तू का समझावत है, तू समझाओ का? प्रधान बाबू। हाँ। मेहरारू हैं गाँव गड़ी के, ठीक है, पतुआ सतुआ लागत ही नाहीं तो जानत हो हम कि हम कितना हरामी हैं। तू बहुत हरामी हो, दुई थोपी मार बैठते हो, लेकिन अब कहूँ ना कहूँ इज्जत जो गए हो। इज्जत जो गए, पाई ऐसे लतवा मारी थी, उ नाहीं बताई है, खाली कहीं नहीं मारी थी। तब वह कही थे बाबू, यहाँ इज्जत जो गए कि पतोहिया के नाहीं मारिन, समझा करो बात कहीं। हाँ। अब ऐसे रहेगा प्रधान बाबू तो कहियो उमड़ब, अब नहीं ना मारब, हाँ। इनहु के सार का गिराए के मारब। हाँ ठीक है, देख ले। अरे गौवा भरे में प्रधान बाबू जाने हो ना यार। हाँ। पूरे गौवा वाले का मार बेइज्जत किया रहा थी यार, दुआरा कौनो पहुंच जाए तो जौने का जुरते मार भगाई देती। वही दिन मूड खराब होइ गए रहा, कहा बहुत बर्दाश्त करके हम चला है ना, नहीं तो गिराए मारी तो ही। थोड़े डर लाग गए कि लेडीज मामला फंस ना जाई। अरे वह मेन बात है प्रधान बाबू, ना उन्हें हम जुरते खेद दी। अब यह बतिया कहूँ मुदीर बोले होते ना तो जवन जूता मारी कि बत्तीसी अंदर होइ जात सार के। वह मेहर मटकाऊ सार का बोली, हम मेहर मटकाऊ। कहाँ जात रहे हो ऐसी? जात रहे प्रधान बाबू, तो भाई गौवा पे यहाँ खिलावन से काम रहा हो। अच्छा, अच्छा, तो पेंसिल के जोन तू दिहो रहा प्रस्ताव, अप्रूवल मिल गया है, बस दुई चार दिन में तोहार आवे लागी, ठीक है? हाँ बाबू, वो है, हम सोचे थे कौनो मेर हो जात दुई पैसा का सहारा। अच्छा, अच्छा। चलो ठीक है, चलिए। ठीक, ठीक, ठीक। जय राम बाबू। जय राम, जय राम। बढ़िया कन सफा ना तो हम तोहका सफाई देब। बहारी तो है बाबू। भैया, हेलो, झड़िया दियो, हम बहारी थन, तू जा बैठो। इतना मेहरबान कैसे हो गए? भैया नमस्ते। भैया नमस्ते। नमस्ते भैया। बहनी नमस्ते। और? नमस्ते, ठीक है। अच्छा, यह बात है। जीजा झाड़ू लगाव रहे हो? नहीं। ए, चुप रहा, हम बताए थे। चलो भैया, पानी वानी पियो तो बताई। ठीक। बैठो भैया कुर्सिया पर। झड़े रखा है। जा पनिया ले आओ। और तब का हाल है? हाल चाल ठीक है, आपन बताओ। बढ़िया है हमरो। रहा जो हो, पानी वानी ना लेके आओ, जाई थे होटल पे रसगुल्ला खवा के लेके आई थे। आओ चलो। चलो। तो कैसे आए हो? अटैया से आए न चौराहवा तक के। हैं। मोटरसाइकिल लेकिन जानत हो हम चलाए ना पाई थे। हाँ, तब। हाँ। ठीक है, दिक्कत ना है, चलो चाय पियो। कहा मुदीर भैया, का हाल है? ठीक है। ये क्या हुआ है? अरे हमरे साले साहब। एक कम रहा कि दूसरा आएगा? ये सार हमरे मेहररुआ कहा। आ दाल धरे, काम बताओ, कौन काम? कहाँ जात रहे हो? 11 चौराहे पर। चौराहे जाते हो? हाँ। तो हमहूँ ले चलते हो? आओ, चलो, चलो भैया। चलो। सार ककवा बैठा, अब्बे बकवास करी। भैया मुदीर। हाँ काका। का हाल? बैगन। हाल चाल पूछबो गाँव गड़ी कोई के? मने यार, हाल चाल पूछे कौनो बुराई है? हाँ तो बताओ, ठीक है। और ये बाबू के? अरे इनका सरवा हुआ है। अच्छा, अच्छा, मैं इनके बड़ा दिन बाद देखाने हो। चला गया ना परदेस घूमे। हाँ, तब्बे गोरहर देखात, बैठ जाओ, बैठ जाओ बाबू। का करे लोग, क्यों है, ये बताओ। कुछ ना, आओ ना, बात बैठो। तब मने तोहरे सार हुए? हाँ। अच्छा, अच्छा। अरे भगवान पता नहीं कौन कौन मेर मेहरारू लड़किया पैदा कर दिए थे घर में हो। हम जाना रहे तू है कहबो बाबा। दिमाग खराब है का तहार? दिमाग खराब है? तो का बकवास करत हो? बाबू, हमरे गाँव में एक ठो मेहरारू ही ना। अरे, अब तुमका बात ओके का बताई बाबू, अब्बे तुहूँ कहबो कि हाँ, बड़ी बढ़िया मेहरारू ही। तू इनका कहानी ना सुनो, चलो हो चौराहा। बाबा, हमें तो बताई, सुनाओ। यार, तुका कौन तकलीफ है? वो मेहरारू ऐसा निभाई ना। हाँ। सुबेरे जब से सोए के उठी, अपने मर्द के 20 लात मारी कम से कम। अच्छा। और मर्द, ऊ मेहर मटका है सार। मार सहि ली, ओकरे बाद में यहाँ गोड़ दबाई, हाथ दबाई। काम करो, चलो तो, ई पागल बूढ़ है, जानो? नाहीं तो सुनाओ बाबा, हमें तो बताई। सटियाए दे भैया। तू ना समझ पाइबो का कहा चाहत है यार। हम चाहे जौन कही, देखो नात बात के बीच में है ना बोलो यार, तोहर नात बात हो तो हमरो नात बात हो बाबू। और ओकरे बाद में यहाँ उनके सार के कुकुरे के जिंदगी, एकदम कुकुरे के जिंदगी है। और बिटिया जौने घर के हुए ना, वो बहुत खानदान बहुत नीक ठाक है। अच्छा। चलो, चलो। अरे तू बैठो यार बाबू। चलो तू जाना ना, अरे घूम घुमा का कहा चाहत है। सुनावत है, सुन लिए दियो। तुम्हें बड़ा मजा आवत है अपने घर के बुराई सुनत। ससुरे नहीं कहे, चुपचाप बैठा रह, बात सुने दे बाबू। बर्तन माजत है सुबेरे सुबेरे वह ससुरो। बर्तन मजिहैं, कपड़ा धोइहैं, गोड़ दबइहैं, हाथ दबइहैं, उन्हें सार के यहाँ और कोनो काम नाहीं रहत है। अच्छा। और ऊ जौन मेहरारू ही ना, मर्द मेहरे मरनी ही भाई। आय? मर्द मरनी, मतलब गाँव यक्कौ मेहरारू ओकरे निहायत ही ना है। ई एकर भयवे ना समझ पावत है, एकर भयवे समझ ना पावत, पागल। सूख मेहरारू ही बाबू, ओकरे दुआरे कोई आग मांगे चला जाए अगर, हाँ, हाँ, तो जेका हजार गारी गरियावत ही। अरे बहन, कहा अरे ऊ छछुंदर ही, छछुंदर एकदम मेहरारू। अब बहुत है के बाबा, हमरे घर के बुराई ना करो, ठीक है? तोहरे घर के कौन बुराई हो? तोहरे दिमाग को है एको रुपया का, तोहरे बहिनिया कहा थे। आए हो, यह तो सुनावर रहे हो अम्मा। अरे नाय बाबू, नात बात गाँव में हमरे एक ठो हर्राफा मेहरारू ही यार बाबू, तोहरे अब तहार चचवा दवाई दे बाबा, तू चलो हो तुम मार के। चलो। भाग हम इनका। या छटकत है सार लोग, बताओ, इन सच्चाई कहा तो बर्दाश्त नाय होत है। सारे के सामने अपने बेइज्जती नाय सहा चाहत है। ए मेहर मटकवा सारे, ए, सही कहत रहे हैं। कहाँ हमरे भैया लेकर चला गया, कहूँ हमरे बारे में बताए नहीं दिए हमें। बैठो भैया। पियो रहा चाय वाय? हाँ, पियन हा चाय वाय, पियन। और तू पियो रहा बाबू? हाँ, पियन ना। ना जाओ, यहीं रहो, हम जौन कहबो, जौन खवाइब, रोज खवाइब गोस मछरी, लेकिन ना जाओ भैया हमार घरा छोड़ के, हाथ जोड़ी थे। नाही जीजा, घरा और काम है, पर्ची उर्ची आवे वाला है, अरे गन्नवा तहार हम पैसा दे के मजूर लगवाए दे भैया, ना जाओ। नाही, बात मान लियो, जाए के घरा ज्यादा अर्जेंट है। प्रधान भैया नमस्ते। नमस्ते। पेढ़ा उठाए दी, रुक जाओ। कैसे हो? अरे यार, सरवा है। हेलो, बैठो। तो मिजाज थोड़ा ठीक है भैया। अच्छा। का बतवात हो दोनों जने? कुछ ना कहा रहे ना रे, ये नहीं के बारे में। कहत रहन कि कमवा में नाहीं जाते ना, पैसवा दिए। हाँ, तो जइहें काल से, और का? काल से जइहें? हाँ। वो देखो हो, मान हाँ, चलब, चलब, चलब। ये के हुए? भैया हमारे। हमरे साले। अच्छा, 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 नाहीं जान पाएन। हाँ। यही गाँव के प्रधान होई बाबू। अच्छा, ठीक है। हाँ। कौने गाँव है तहार घरा? हमार देवारी खेरा। अच्छा, अच्छा, देवारी खेरा रहत है। तो मेहरारू खात से मार ना खाबे के मतलब? अरे हमार सरवा तो बहुत भलाई है ऊपर वाले के, यह रहा, यही हम बैठाए खवाए चली, लेकिन यही रहा बहुत। तो का दिक्कत है, पढ़त उढ़त है भैया? हाँ, पढ़ित है। आप पढ़त है तब कहाँ रह पाई बताओ? तो वह अपने तो सोचो। फिर परसों से वह कहानी शुरू हो जाई प्रधान। आज जात हो का? हाँ, इनसे बताएं तो देख लियो यार, 10-12 दिन तो कम से कम सुकून तू रहाव ना, रहाव, 2-4 दिन रहाव, लेकिन रहाव भैया ना। अरे ना यार, तोहरे रहे समय बहुत ऊ है। बोर्ड परीक्षा शुरू होए वाला है, तैयारी करके बतिया मान लियो। जानी थे, लेकिन तोहरे रहे हमार सेफ्टी है भैया। जैसे हम ही कहा रहे मुदीर, कौरा तापत हो कि राखी हो? का करी, बैठा हन। अच्छा, तो अब हम चली थे जीजा। ना भैया, हे भैया, तहार गोड़ पकड़ी थे, ना जाओ भैया। अरे उल्टे गोड़ पकड़त हो। अरे पकड़े के परी भैया, जान बचाए लाखों पाए, ठीक है? बैठ जाओ भैया, सुबेरे चला जाए, बैठ। रहते हो ना हो, कौन दिक्कत है? सुबेरे जल्दी तब छोड़ इतना रिक्वेस्ट करत हैं तो। ठीक है, ठीक है भैया। तो कलिया भेजबाओ? हाँ, काल से जइहैं। तो चली थे मुदीर हमारे। हाँ, ठीक है, आओ चलो खाना वाना बनाओ। हाँ, चलो। अच्छा, तो अब हम चली थे ना जीजा? अरे ना जाते हो, आजो ना जाते हो भैया, तो तहर बहुत एहसान होत हो। अच्छा, ई बताओ, तू कल्हियाँ से परेशान देखात हो, बतिया का है, तू बतौते हो ना है? अरे हमरे परेशानी के राज तू का जानो भैया, तोहरे आए से जैसे हमरे औलाद आवे, वैसे हमरे जिंदगी में खुशी आए रहा भैया। अच्छा। तू आज जात हो, काल से हमार कहानी शुरू। अच्छा, तो बतिया बताओ, ई बतौते हो ना है, तू वहाँ घूम फिराए के रहत हो हमें। ना बतावे लायक है भैया, जाओ तब और का। अच्छा, ठीक है, तुम चलिए। ठीक है, चलो घर में। घर में ना चलो। का भाई? अब भैया से हमरे का कहा चाहत रहो कल्हियाँ? कुछू ना, आए रहा तो थोड़ा आराम रहा। का आराम रहा बताओ? खाना पानी मिला रहा बैठे बैठे। आज से तहार कहानी शुरू। चलो झाड़ू लगाओ। गाना गा गा के अपना गम मिटा रहा हूँ, और जब से तुझको पाया चुड़ैलिया झाड़ू लगा रहा हूँ। का करी, बड़ा दुर्दशा है भैया। का हो मेहर मटके भैया? का भा बाबा? लगाओ, लगाओ, झाड़ू लगाओ, हम देख ली बैठ के कुर्सी अब। ऊ सोझवावर रहन झड़ुइया, कहाँ लगाई थे? ऊ छितराई गे रहा। अरे हम दूर से देखत आई थे बाबू, लगाओ, लगाओ, कौनो दिक्कत ना। सरवा तोहरे चला गई का? अच्छा, तू का करे आवत हमरे घर? मिले आए ना, सरवा से। झड़ुआ भी नहीं लगायो? और तू का बुढ़ऊ है ना, लता भुलाई गयो? ए मुदीर, या इन्हें लेके आए ना, तोरे साथे काम करिहैं। ना, ये काम हम पर ना जइहैं। काहे ना जइहैं? हमार मर्जी, तहार मर्जी ना चली। चल ले, चल। ना जइहैं हम। 2000 खाए हैं, ऐसा कैसे ना जइहैं? ए प्रधान, सरवा आवा रहा इनके ना। अरे बाबू, हम बैठे रह गए। बैठो, बैठो। कुर्सी हम ना बैठो। बैठो कैसे ना? प्रधान बाबू, तू बैठो। प्रधान जी, बैठो, बैठो। प्रधान बाबू, तू बैठो। इनके सरवा, हाँ। सरवा आवा रहता है, सरऊ 2 दिन में इनके पर जामी आवा रहा, उड़त रहे रोडवा, गोहराए गोहराए, "ए काका।" ठीक है, या देखो, या बीबी बीबी नौ लगाई, भाई आवा रहा इनके ना। मारब पत्ती से अंदर हो जाए, हमेशा मर्दे के यहाँ अंगुरी में नचावत हियो। आपन आपन घर देखो चारों जने, बताए रही था, हमारे घर का देखो ना। हम घर ना मौजा देखी थे, प्रधान मौके कहीं ओका तो हम कह सकी थे। हमारे घर का पंचायत ना देखो, जो अपने घर का पंचायत देखो। देखो तो प्रधानों पर नहीं सुनती हो। नहीं सुनी बाबू, नहीं सुनी। अरे या देखो, ये का सारे देखो, मौगवा का, ये का। समझाए नहीं पावती सारे, मोय बेइज्जती करवाए ही। अहे बुढ़वा, तो एठने जात बताई। काहे जाई, काहे जाई? जाओ, दिमाग ना खराब करो, बताए दी था। ऐसा हो मुदीर? बाबा चला जाओ, का चाहत हो, लेबे हो कुछ? यही मारा चुप है ना, अब्बा हम ही मारी। अरे मुदीर, मने ना समझाई, चला जाई? हाँ, जाओ, उठने जाओ। प्रधान भुलाई गयो, ओजना का कहित रहा? ए बाबू, चलो, बहुत खतरनाक मेहरारू है। चलो प्रधान जी, नहीं तो कुछ कामो ना हो पाई। तू ही झेलो भैया, इन्हें देवी जी का तू ही। रुका रहा, चप्पल निकाली थे। तू का समझे रहा, प्रधान के बुलाए लाइबो तो तहार पंचायत खत्म हो जाई? खत्म ना होई, एका जान लेहो, तहार रिमोट हमारे हाथे में है, तहार डंखो काट देबे, एका जान लेहो तू। चलो खाना बनाओ चुपचाप से। चलो।